बता। ए भैया। हाँ? ओकर माई बाबू लखत। अरे, केहू माई बहिन के ना लखे चाहे होइहैं, केहू माई बहिन लखत होइहैं, तोसे का मतलब रे? अरे साला। हाँ? तो तोरे माई रे लाठी लेके आवत है। भाग सारे। वैसे सब काम कइ लीन ही। अब बात जाए के रहा बेल्हा माई, हाँ, कहे रहन चली आओ, तैयार होइ गई ही, चली जाई बेल्हा माई दर्शन कइ आई। वैसे खिचड़ी आए बा, आज ले आओ पतंग, सब दिल तोरत है ना, हम पतंग के डोर तोरब। विधायक। हाँ। ई जान ल, गांजा बहुत काम के चीज है। आय? मरबे एक फूक। नहीं, रह जा। तब का हमरे साथे आवा तू? एका। जन्नत देखाए लागा था। हाँ, अब तो कहीं गोंगी झांकिए थे आज। अब की खिचड़ी में चलाई क्या है इलाहाबाद, धुआं गांजा लाओ। अरे देखा, देखा। आए के यार, इनको भेजे रहे, कम रही है, बीड़ी दे दे यार तू। गुटकुआ और भी सिगरेटवा हमार दे। और कुछ? और ना लीन बाटे कुछ? नहीं। पैसवा हमार तू और बचाए के दे, जान से नशे में बाटी कुल धइ लिए थे। नहीं, सही। ई सब मंगा। लावा, सिग्नेचर वाला लावा यार, भाई। हाँ? तो जा घरे जा फिर तू। सही है भैया, जा। बताया जिन, यहीं बैठे हैं। यही जा, केहू बताया जिन ना, हाँ। जा। जा, खिचड़ी उचड़ी पहुँचाई दे। खिचड़ी लेके चला जाए। नीक लौंडा है ना। पड़ोसी हमार सब काम सुना। ए, खिचड़ी हमरे माई बांध के रख के पहुँचाए दे, ओका बताया जिन, कह दे बेल्हा गा हाँ दर्शन करे। बेल्हा माई। बेल्हा माई, बताई दे, वो करता हूँ। हम कही भाई यार, एमे तो रही दुई ठी, पता ही नहीं चली कहाँ गई। काल हमरे माई चाउर निकाले रही खिचड़ी दे खातिर। हाँ। 20 किलो तेल दिए। हाँ। तो और मार, काहे बहा देता, तोका सिखावल के कर रे, बतावा। अरे वाह, फुटकिल्ली की वीडियो आती है, रुका हम बोलो। Hello, hello, hello. Hello, hello. का भा? नमस्ते। नमस्ते, नमस्ते। आपको हमारी तरफ से हैप्पी मकर संकर। ई का बोलते हैं जो आता है हैप्पी छकरांति? ना, no, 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 sorry. Happy मकर संकर आंती। तो हैप्पी भारत की क्रांति। नहीं, सॉरी, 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 नहीं, वो नहीं। हम लोग भारत में रहते हैं, भारत का नाम न ले। जब ना बोले के सहूर है, त काहे बोलत है? इतना सज के कहाँ जा रहे? तोसे सज मतलब, हम चाहे जहाँ जाए। बोलते ही। हैप्पी संस्कृति। संस्कृति, no, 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 no. Happy, happy छिनरा, छिनरा, नो, सॉरी, सॉरी, सॉरी। मैं तुमको बहुत इज्जत करता हूँ, तुमको दिन रात देखता हूँ। तो क्या हमरे ना आवत बे, ते बोल के बता। टाइम खराब ना करे, काउ कहा एक मिनट, एक मिनट। हाँ, तो आपको हमारी तरफ से हैप्पी I love you. नहीं, नहीं, I love you नहीं। जब बोले के सहूर ना आए ना। I love you नहीं। हैप्पी मकर मकरांति। हैप्पी मकर संक्रांति बोला। Sorry, sorry. ऐसे बोला करा, जब बोले सहूर ना, नहीं सब ना बोला। I love you बोला था भगवती गाड़ू नहीं के। जूती उतार पीट दे तहार मुँह बता देते हैं। सॉरी, आप जाइए, सॉरी। ना जनता ना उतार ले जूती ना पीट के धई। नहीं, नहीं, जा आप, बाय। बाय, बाय कर, बाय कर। Bye, bye, bye. देखा, कितनी इज्जत मेरी करके गई है। ऐसे प्रेम से कोई बताता भी नहीं। मारे के पड़े। मारे के पड़े ना, माने के पड़े। कोई बात नहीं, आने दो। हो दादा, बनावा मोर खैनी। एक खिले बस। लेकिन यार, हमका देख बहुत स्माइल मारा था। देखे कितनी इज्जत के हमार चली गई। तुमसे बस हग हग गवना सनम भैया यार। हग हग के ना, हंस हंस के सनम, नशे में हम बाटी, हग हग के तू गावत है। इतना ही से। कुछ है ना यार। ओ भैया हो। जय राम। जय राम। बोलो, क्या काम है? अरे यार, तू सुबेरवे सुबेरवे पी ले आ का भाई? हम पी खाई तोसे का ले दे के? ले दे की बिदा है। हाँ। अबे तू लागत है हमका 17-18 साल लड़के लागत है। 18 ना, 22 साल उम्र है। तोसे का मतलब, काम बतावा बस। काम ही है, कितना नीक चुका है। अरे पिए खा, पढ़ाई लिखे ध्यान दे। आय, सुनत है नहीं? पढ़े बाटे तू? अरे हम तो बुढ़ा गया है, हमार 45-40 क उमर है। हाँ, तो ढेर ज्ञान जिन दे, ज्ञान अपने जेबी में रखा, ना, ना, ठीक है? सही है ज्ञान का देई। हाँ, काम बताओ बस, ये यहाँ क्यों बतावा खड़े हो? कि पाड़े के पुरवा या? पाड़े के पुरवा आटे, और बोला तू बताओ, बताओ का है, हम बताओ न, पहले एक काम बतावा। काम? तू हमार काम बीड़ी लीन है? बीड़ी है, बीड़ी। बीड़ी दे। लेकिन तोहका बीड़ी देब ना हम। बीड़ी न देबे तोका हम पता न बताओ। अरे यार, हमका एक बात बतावा। ऐसे गोल गोल ही बागी में घूमत रहबे। बीड़ी बे? बीड़ी थमे बस सब आई, बताओ तू नशा काहे करत है यार इतना उम्र में? करे, ते एका का समझौते ना है का? तोका बताए ना। लड़के यार है। हमरे गाँव में आए है, ढेर ज्ञान जिन पेला। अरे ज्ञान तू अपन काम से काम मतलब रखा बा। बीड़ी बा तब पता बताऊ। बीड़ी ये न देब सार, पतो न बताए। ना जा गोल गोल घूमा। अच्छा ले सुन, सुन ले। अच्छा। कई बीड़ी देई? पूरा बंडल लेब। अच्छा ले पकड़, एड्रेस वो बताओ हमका। जाओ देखो तुम मदद करो उसकी। तू इनके चक्कर में जिन, ये बहुत बड़ा नशेड़ी है। तू पिए का रे? नहीं काका, हम कहा तू नशेड़ी या, तू ओकरे साथे रात रात सीख जाबे। एक बात ई बताओ, पाड़े के पुरवा या? हाँ काका। पाड़े के पुरवा में हमका एक जने बताए हैं, बहुत निक लड़के बा। बड़ा गोर चोर है, इलाहाबाद एलएलबी करत है। बहुत हमरे देखा पूरा लड़की लड़की है। हाँ, पढ़ा लिखा लड़का है, तो बहुत दूरी से आवत है, पट्टी से आवत है। हाँ, वो बताए लड़का बहुत होनहार है। हमका जाए का है सुकुरु घरे। हाँ। उनकर बेटवा के नाम है गंगू। गंगू। वही गंगुआ के हम रिश्ता लग जात है। लड़की? हाँ, हम लड़किया के बाप है, हमार मतलब लड़की के बाप है, ओका देखे जात है गंगुआ के। या गंगू। जैसे सरवा सुने रहे वैसे। हम ना, हमार छोटका भाई, चला दिखाई दी तो कहाँ। चला दिखाई दी। एक बात बताओ भैया। ना, वो चुतिया है। बक सारे तो का। आय? मार दे सारे। वो हम न होए। तू ही नहीं है गंगू? न, हमार छोटका भाई, चला। नहीं, नहीं, हम सुने रहे बहुत होनहार है, बताओ, हमका भेज देने इतना दूरी। आय? नहीं। अब बहिने तुहारी हाल है, बीड़ी मांग मांग पियत है भैया। नहीं, वो तो ओकरे खातिर मांगे रहे, हम न होए। हाँ। हम एकदम साफ सुथरा, उ सारा हमार आदत खराब करता। ना, ना, अरे भाई, जा, हियाँ आवा, ए भैया, हियाँ आवा। सही हो जा। अब हमका पता लग कितना होनहार है तू। ठीक है? अब हम चलते हैं अपने घरे। हम बाकी काम अगुआ से कर लेब। आ, दिखाई जन सब। बड़ा होनहार है। झूठ बोलत है काका। ऐसे नशेड़ी बिटिया का अपने बियाह करब हम। देखा बस। कहाँ गए रे? चल निकल, बंदूक निकल तो कहाँ? ए भैया। ए बता, हमार सारे अगुए तो आवाज है। इतने दूरी देखा यार, तो का बता दे गंगुआ यार। बता, तोरे एक तो पैसा लाग ना यार, हमरे लागत बा। उठ। बोल। हमका का पता केकर माई बाप हन, केकर काऊ हन। तोको पहले पूछे चाहिए, देखुआरी आए यहाँ कहाँ जाता है? अब वो खुदे बुढ़वा सार ना बताए तो हम का करी? अच्छा, तो बता, बता। ये भैया। हाँ? एकर माई बाप लखत। अरे, केहू माई बहिन के ना लखे चाहे होइहे, केहू माई बहिन लखत होइहे, तो उसी का मतलब रे? अरे साला, हाँ? तो तोरे माई रे लाठी लेके आवत है। भाग।